विचार सोची, आज में बात करबा। तहार सब एक ना गाड़ फाड़ देब। क्यों रे? मार मार। बॉडी न बनउबे कि कुछ खाए के जुगाड़ो करबे? जब जाबा गैस सिलेंडरो लइके अउबा, तब खाना बने कि वैसे ही बन जाए, बतावा? अगर हमसे ना पुलिस के हवाले कइ देम ना, फिर एस खजुआन खजुआए, एस नोचबे ना, जैसे कुकुरी खौरा पकड़ ले, जैसे ऐसे ऐसे खजुआवत है ना, तू खजुआबे। अपने सरदार सोची, आज में बात करबा, तहार सब एक ना गाड़ फाड़ देब मार मार के। क्यों रे? अरे खिसिये न पोरब्या कि कुछ खाए जुगाड़ा करब्या। जबले हमसे आपन काम ना करे तो गाड़ी में डंडा डाले रहत। तबै त खाना बने, का सब मूत के लाई, लूट के लाई। तबै तोहका से एक चपाई, जौन भुखान हाथ गया। तू तो ऐसन भेजा था, केकरे घरे में जाई लूटे, बतावा? केहू घरे में जा, ओसे पैसा रखबे नहीं करतन, ओसे बैंक में जमा कर देतन पूरा पैसा। उनके घर में जब जाई थे, पेटी के ताला खोली थी, तो मैं कतौ साड़ी मिले, कतौ साया मिले, कतौ ब्लाउज मिले, कतौ चड्ढी मिले, लोअर रखे रहत उन, चड्ढा रखे रहतन, तो ई सब मिले तो हमें। तो का करी बतावा, कहाँ से लूट के लाई? हम तो कहत ही भैया, ये मेहरारू भी तो गहन पगलाई। 40-50 साल के मेहरारू देख के इनकर दा बियाह कराए, जानत है? और ऊंच नीच काम कई कम से कम खियौबे त करे। हाँ भैया, सही कहत है। हाँ भैया, तू बहुत सही बोलत है। हाँ, बहुत सही बोलत ना? है। हाँ। हाँ, यही सही है। हाँ। कम से कम ये इनके गाड़ी में बूत तो बाहर आके खियाई लेई हैं। हाँ, कुछ नहीं, वही जुगाड़ करके ले जाए खियाए। हाँ। सही कहत है भैया, कम से कम चटनी रोटी तो खवाए। अरे राजू, तू सवेरे गाड़ी में डंडा कई दीन है, तो सोचे के मौका दा। हम तो ई कहबई ने, ज्यादा दिमाग पे जोर दिन दे, नाहीं वहाँ सुन लई है ने, तो खैर नाहीं ने। हाँ, देना पड़। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। चला, चला, कौनो गाँव लूटे बिरू चली, चला। चला। चल, चला सरदार, चला। आजा, चला। चलो। चला। अरे सरवन कनी कहाँ के लोग आ गया तू सारन बीचे में। दिखात नहीं सारन के। कनी कहाँ के बहे तू सारन आ गया थे। अरे सरवा देखत हा? देखत हा सरदार? चला जात है। अपने से कोनो इज्जत ही नहीं आई बे। वही तो यार। चला, आगे देखी। चला, अच्छा, पूरा आगे चला। ले जाई। पूरा गाँव जय भवानी। जय भवानी। गाँव वाले, सब जन सुन ल्या, हमार चूतिए गैंग चारों तरफ से घेर लीन बा। अरे सरदार, तू तो कहत है चारों तरफ घेरे ही, न? घेरे ते कई तरफ से, तीन तरफ से खाली नहीं है। चल सारे, चल। हल्ला मचा रहा है। अरे, हम तो वही कहत ही जौन है कि एक ही तरफ घेरे ही, तीन तरफ से तो बतावत है, चारों तरफ घेरे ही। अरे, उनका से चूतिए बनावत ही। अच्छा, अच्छा, लूटाई भी दू। अच्छा, अच्छा। गाँव वाला सुन ला, हमारे साथ चूतिए गैंग आई। और जेका हमसे सबसे मिले खोई, ई नंबर पे बात कर लिया, 18565220। चल सारे, तू आपन पता बताओ भाई। गाँव वाले के बीच में आपन खौफ बनाओ, खौफ। बस सारे, ई खौफ बनाए चाहत ही। गाँव वाले के पूरे मन में खौफ बनाओ आपन सबे के, ये डराए अपने सबे से। एका लग कहा था तू, वहीं कोने जा और तू वहीं कोने जा। चल, चल। अरे सरवा तो ही के हेरे खड़ा होई के। कहाँ चला गए? आओ आगे देखो। मड़ुआ चोखा, कहाँ गया तू बे? वो देखा पुलिस आ बा, जल्दी भागा। अरे पुलिस। अरे यार, एन्ने कहे रहे, वही चला रहा, लेकिन देखा कहानी क्या भाग गए, एन्ने भारती नहीं करते रहे वीडियो। लेकिन का करी अब, इतना पुलिस आवत है। ई कहते हैं सरदार। अरे सरदार, हम बाबू हो जाए, पुलिस में गली में गोली मारे, अभी हमको चौकीदरवा, सरवा दिखात नाई बिया। कतौ बैठ गयो है सारी निमोना भात खाई। अरे बहुत बड़ा ललचा आयु। ओका जनात नाई ड्यूटी बही। बस निमोना भात खाई दिया। भात परे सार। आई, आई, क्या बे ससुर अगवऊ बोल बे। खाई ले है ना, बस खाइन पर रहबे। चूतिया गैंग सारी तबाही मचाई दे यहाँ पूरा। गाँव वाले में खौफ फैलाई दे यहाँ। चला जल्दी दौड़ा के मारे क्या गोली का। जानते हैं? हाँ, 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 हाँ। खून की गर्मी हाँ। और ये वर्दी हाँ। आदमी को खुद्दार बनावत है। हाँ, हाँ। चला। चला, चला। हाँ, मार।